ताज्जुब नाई, ताज्जुब नाई। अरे जब इहै कुल खाई मोटकिया आई के, तो ओका घर के याद आई, त आई कैसे? कहा बूढ़ा, इहै कुल खवावे खातिर हमरे मेहरारू के बोलाई हू ससुरा से हो, हैं? इहै कुल खवावे खातिर, ई कुल हमारी मेहरारुआ चाटे के पाई जाती है, त खाब भुलाई जाती है। हाँ, नाहीं त मोटका चटकुअर भई बाटी। हाँ, चटे वाला सामान पाई जाए त आपन घर भुलाई जाए। इहै कुल खवावती हैं हमार बूढ़ा, हमरे मेहरारू के, इहै कुल खवावती हैं, तब मोटाई नाहीं हमार मेहरारुआ, त जांगर नाहीं हमरे मेहरारुआ कम होई। हाँ, कौनो हल्दी चीज खवावे के चाही, त उ नाहीं खाई हैं। अरे कहा त हल्दी घोर घोर पियाई दी तुहा तोरे मेहरारू के। ए बेटवा, कही तहा जमाई बाबू, हमारी बिटिया होए, चाहे केतना महंगा सामान खाए, कही हम खवाईब। तोहरे माई घतन नाई रोज दाल भात, रोज दाल भात खवा खाया अपने बिटिया का जीवा के तुआई दी। हे नाहीं त बोलत त यसी है, इनका करेजा फाटत जैसे इनका रुपया लागत है। राम दे जीजी, एतना नीक सुख हमन के जिंदगी कटत रहा, आई का ये हमन के जिंदगी में बाधा बनत है, बाधा बड़े जाने। जरा कहत बात पकड़ कवन का, जवानी बारी है उखाड़ ली, उखाड़ एक बार छोड़ी ना मुड़े में टकला बनाई थी। फिर जरा कहत हमें त एतना गुस्सा लागत, एतना गुस्सा लागत कि मार खुनवा उनवा खलखल खलखल पाकत बाटे इनके ऊपर। अरे खाए के मिला है त चुपाई मार के खाए के चाही कि बहस करे के चाही? देखा ले हाल। ए सासू अम्मा, हम तुमसे खाली एतने कहित है, ई कुल हमरे मेहररुआ के खवैबू त हमरे मेहररुआ के जंगरा घुनी नाई जाई? त बादी कही, देखा हमरे जांगर नाई लागत, हम कमा नाई कर पाइत बाटे। ई कुल के वजह से दलिया भतवा भले हमार अम्मा खवावत ही, वसे ताकत मिलत है, ताकत। जा जीजा जी, तबै त मोटी ताटी हयौ तू। हाँ, देखे लायक होते त अउरी। अब छिलका पर गोड़ी रखो कियरा के, त फिसल के जाओ हो दूसरे गाँवे गिराओ। देखा सढ़ुआइन, अबहिन हम अपने सासू अम्मा से बतुआइत बाटे। सढ़ुआइन, जब तोहारी वसरी आई त तुहूँ से नीक का बतुआई लेबै, ठीक है? ए सढ़ुआइन, छान बूझ के अपने जीजा के खवौती नाई, खाली तोहरे बतकही आवती है। खाली अपने नंद के दाई मा तू खुशी रहती हौ, नंदोई का देख लेती हो त देखे न सोधाती हो तू। ए जीजा जी, हमरे नंदिया के तू ऐसन ऐसन दुर्दशा किया हो सथवा ना, बताई त बताई का हम तू हैं। हाँ, नहीं त अपना बूढ़ ठेल होई गया है। हमारी दीदी जवान जुहानी रहती, लेकिन वनहु के बूढ़ ठेल बनाई दिया अपने घतानी। अच्छा, ऐसन लागत ही बाटे कि तोहार मर्दू जवान है। ए हमरे सढ़ुआइन, जब तू जवान ही हव ना, त गुमान ही ना करव। तोहारी मर्दौ त बूढ़ी बाटे। अब का बताई? ये हमरे भाईवा के बारे में, हमरे भौजैया के बारे में कवन कवन मेर के बाती बोलत है? का रे ललकानी, तोरे हथवा मा कुछ है नाई? चप्पल उप्पल नहीं पहने है, ला निकारी के दे मार दी, मूड़ उड़ फूट जाए न कर। मने आ हम मेहमानी मा, ए आ है, ना देखा, बाती बतंगड़ी कराए। अरे हमार बड़की जीजी, जेरा त हमरो कचानी बाटे, बड़े जने आए हैं, त आखिर आए का करे खाए हैं, हाँ? खाली एक एक चीजी मा ऐब निकारत हैं। अरे नाई खाए के त साफे कह दिया, नाई खाए के बाटे। हाँ, मने कौन जरूरी बहाना बनावे का, मारे कुले बेइज्जती करे का, बुराई पर बुराई करे का। अरे त उनके माई घर थोड़ी ना हुआ, हमरे माई घर हुआ है। अपने माई की है त सुखा भातवा चटनी सहरिया नमक संगिया खाई ली हैं। यहाँ जितना नीक नीक पइहाँ वतना है नाई देखे यहाँ स्वधाई हैं। इनके आँखी में गड़ती है कि हमरे काहे नीक सूख बाटे नैहरवा। इनके आँखी में गड़ती बाटे कि हमरे कमा धमा काहे नहीं करित, बैठ के काहे खाइत है। इनके आँखी में गड़ती बाटे, इतना नीक नीक हमरे काहे खाइत है। लइके जाए वहीं अपने घरे, हमन का तार गारे लियाए, तब यहाँ खुश होई हैं मुँह बाहुनु। देखा जमाई बाबू, अब हमार बिटिया आई हैं, त तनिक कुछ दिन रही हैं, कुछ दिन तनिक रहाई दिया। हाँ, 2-4 साल से तब आई नाई है नैहरे। देखा हमार सासू अम्मा, तोहार बिटियावे नाई, तोहार बिटियावा, खाली मोटकी तोहार बिटिया हो, ललकी दखिनहिया तू का गोद लिहे बाटिउ। अरे उन्हन का नैहर अलग ह, माई दादा अलग हईन, कम से कम उन्हरे दोनों मिलन के कहि दिया कि जाई के अपने अपने घरे रहैं, रखे रहा मोटकी के अपने घरा। उ त तीना, तीन का तीना हमरे घर से झोरिया झोरिया बोरिया बन के निकरि आई हैं तिन्ने तिन्ने। मतलब कि जीजा जी तू चाहत हो कि ललका दखिनहा दीदी के हमरे बइलाई दी? नाई बइलाइब। जानत हो, हमन के जे आपन मानत है, हमरे अब ओकरे लिए आपन जनवा दई देबै। तू अबहिन समझे का भे? अपने घरा वालन के घतन समझे, न तोहार बहिन ढंग कहिन, न तोहारी भाई ढंग कहिन, न तोहारी माई ढंग कहिन। खाली एक जने ढंग के हैं, वो हैं तोहारी बाबा। बाबा नहीं, हमार बाबूजी। त का बाबूजी कहत है तू? हम अपने पापा के बाबा ही बोली था। हे सढ़ुआइन, तुहारी बात ही तो बड़ी मीठी मीठी लागती है हम्मे। हे सढ़ुआइन, तुम्हें जवन जियरा कहे तवन बोला, दु चार ठो गरिया दइ देबू ना, तब हम सहत का जैसा मीठी मीठी आवाज सुनि के तुम्हें हम दोबारा गारी नाई दियब सढ़ुआइन, न बुरा मानबी। तुहारी बात ही बड़ा मीठी मीठी हम्मे लागत है, काने में शक्कर घुअरत है हमरे। लाइन मारत है, आँख हमरे भौजी पे लाइन मारत है, यानी कहना जौन तार है कनेक्ट, इनके हम तरवा काट दियब, कनेक्शन भिड़े दियब, नाई रे दखिनाही। दखिनाही नाई बाटी जीजी, यहाँ हम बाटन खाली हम। वैसे सासू अम्मा एक बात बताई दिया, नीक सूख खाब खाबू जाओ तो तोहरे सरकी नाई सासू अम्मा? मने अम्मा बुराई का बाटा, हमरे बिटियावा के जवन पसंद हमार बिटियावा खाई, हम्मे इलाज हमरे बिटियावा के पसंद है, त तुहू के पसंद रही, लेकिन तू तो हया वही दलिया भात पे अटका हया, दलिया भात पे। हमारी अम्मा हल्दी हल्दी चीज हमन के खवाई हैं। अब तोहरे घटन नाई सासू मम्मी कि तू अपने बिटियन का ऐसा घास फूस खवावा। ये का जानत ये का बोलत हिन? फास्ट फूड बोलत हिन, फास्ट ये जंक फूड बोलत हैं। फूट नाई है जीजा जी, फूड, फूड। ए, ई त इहा वाली होई गए न रे पतवहिया, नाची न जाने आंगन टेढ़ा। एक बात बताई दे जमाई बाबू, आए का करे खाया तू? खाली आए हमरे घरे एक एक ठो आयब निकारे अब। अरे आयबवे तुहे निकारे के बाटा है, तब फोने में बताई देवा, तब फोने में आए हमरे दुआरे चढ़ के हमरे मुंह पर बेइज्जती करत है। नाही, हम तोहर बेइज्जती नाही करे आहन सासू अम्मा, तोहर बेइज्जती कई के हम कतना कमाई लेबै। सासू अम्मा, हम अपने मेहरारू के, अपने भाई लोगन के मेहरारू के आने आहन, आने। लिल्ली घोड़ी लइके, नहीं जीजा जी। का बताई अब जीजा जी, तुहू मजाक करत है। देखा सढ़ुआइन, हम मजाक ही नाई करित है, मजाक तू करत है, तोहर नंद करत है, तोहारी जौन सास है ये करत है, तोहर भाई करत है, तोहरे लोग तो हम्मे मजाक बनाई के बैठ गया है आओ। नाई करत है मजाक, तू का करे का है? का करे का है? बाती के बतंगड़ बनावे आ है? देख ले मटकी, तो वही चिल्लाए ना। हाँ, नाही तब तुअरे मना कैसा कही ससुररिया जाक, तुअरे मना, तुअर त मना कहियस कहती रह भागी जातन कहूँ नैहरे वैहरे, तब नीकी रहती। अरे तुहाँ दुई कवर खाब बनावे के परती है, तोहर नानी माई याद आवत है यार। देखा जमाई बाबू, हाँ नाही तब ओकर माई हम होए, ओकरे नानी पे जायब ना। मने देखा ले हाली बहिनी, ये हमरे अम्मा के नाई छोड़ते हैं। बड़े आ बाटे, पता नहीं हमारी, ये हमरे बिटियावा का किस्मतिया खराब रहा कि तोरे घतन हमें जमाई मिली गए, दामाद मिली गए। नहीं तो एक एक से लड़के हमरे बिटियावा के पिछवा लाइन लगा के खड़ा रहत रहे बियाह करे खातिर। हाँ, तोहर बिटियावा सासू अम्मा विश्व सुंदरी नाई रही, त काहे ना लाइन लागे रही बेटा हना निकाल। ए हमार जीजी, अब पनिया सर से पार हुअत बाटे। जीजी, बड़े जने तोहर बेइज्जती पर बेइज्जती करे जाती, हम बर्दाश्त नाई होत। अब हम ऊट पटांग बोल दिया बा, त कहिए देख भैवा के मेहररुआ बोलती है। अब लगाई के सलोनी के पापा के लगे फोन, अब हमार बुराई कई दी है। जोत लिए दे, जोत लिए दे, हर चलाई लिए दे, अपने वाली कई लिए दे। ये दखिनाही, अरे राम राम, दखिनहिया कान कहाँ गई? ललकनी रे, ये न जवन आज करे का कई लिए दे, देखी था, देखी था कि ये हमन के यहाँ से हिलाई सकत है, डोलाई सकत है, यानी का कहे हमरे जाबा घर। तोहरे बिटियावा के मन में इहे चलत होई सासू अम्मा कि हम घरे नाई जाबा, यानी का पिछवाड़ा में बूती नाई हम घरे लई जाई के। सासू अम्मा, तोहर बिटिया खुद ही हम्मा ना जोड़ती। तोहार बिटिया, उतना बड़ा जवान हमरे बेटवा होई गए, लेकिन जौन तोहार बिटिया ही हमार इज्जत ही नाई किहे हई। ए जीजा जी, जे इज्जत पावे लायक रहत बाटे, मनई वका इज्जत दियत बाटे, आ तू इज्जत पावे लायक नाई है। हाँ, ये हारी हारी बिटिहनी ताड़त रहत बाटे बुढ़ापा में, आ चाहत है इज्जत तुहे हमार दीदी दिए। हाई त्या खाओ, कवन मरद ऐसन करत ही नाई है। तू ही अपने मर्द से पूछ लिया, तोहार मर्दा नाई बिटिहनी ताड़त। नीक किया भैया आई गया। कहा भैया तू बिटिहनी ताड़त है? अच्छा हमार बहिनी, तुहू हयू, मनवन के बतिया पर भरोसा करबू, विश्वास करबू? हम अपने बहिनी के जिंदगी बर्बाद होत देखे नहीं है, अपने मेहरारू के जिंदगी हम बर्बाद करबे? हे हमार बहिनी, तोहरे लोग ना उनके बतिया सुनबे ना करऊ। ए ललकनी, कही त बाटे हमरे भैया पे ऐसन वैसन कौनो शक की है ना। हमार भैया हुए, हमें मालूम है, केहू के बारे में, कौनो मर्द के बारे में हमें मालूम है, चाहे ना मालूम, हम अपने भैया के बारे में कुल मालूम है। हमार भैया कबो ऐसा नाई करी, जे कहत बाटा खुद वैसा रहत है। हाँ, जैसे तोहर बड़े जने। हाँ, अपने भैया के दाई में त मिर्ची लगबाई करी, आ मर्दा के अंट संट केहू बोल लिया त नाई मर्दा के बारे में बोलबू तू, मर्दा के पीछे नाई ठाढ़ी रहबू। जे जैसन करत है जिनकवा के पापा वैसा भरत बाटा है, तू वैसा करनी किया है यो। हाँ। अरे मानित है एक बेरी हमसे होई गए रहा गलती, होई गए रहा भूल चूक। अरे त भूल चूक माफ न करबू? ए जानबूझ के जग गंदा खाई लिया, वो के बाद कहा बेटा भूल चूक होई गए रहा। ए जीजा, जानबूझ के जाई के पोटी में गोड़ी डारी दिया, फिर कह दे ओहो देखे नी नाई। कौनो बाती नाई जीजा, कौनो बाती नाई, तोहारी मजाक उड़ाइत नाई है, लेकिन तू हमरे मर्दे के अंट संट बोलेव ना। हाँ। अच्छा ठीक बाटे, हम तोहरे मर्दे के बारे में काहे अंट संट बोले जाई? तोहारी मर्दा त उतरा बाटे सातवा आसमान पे की ना। हे हमरे समधन। जा जमाई बाबू, तोहारी समधन नाई हो, सढ़ुआइन हो, सढ़ुआइन। अरे उहा, उहा सासू अम्मा जबान फिसली गए। ये हमार सढ़ुआइन, कही त बाटे, कहिया चला हमरा घरे घूमे आवा सढ़ुआइन, कि हमरे मेहरारू का अपने घरे खाली बैठावे रहे जानती हव तू। अरे आवा, त तू ई हमें पकौड़ी, समोसा, चाउमीन, चाट खवावती हव ना, हम तुहा गोझिया गुलगुला खवाइब, गोझिया गुलगुला। कहिया आइ त देखा हमरे घरे, जानत है बाल्टी बाल्टी दूध रहत हमरे घरे, घी रहत है, दही रहत है, जौन मन कही तवन खाए आओ। बोलत त यस हव जीजा, जैसे हमरे ई कुल रहतै नाई बाटे। तुहैं का लागत है, चौका चांगर तोहरे हईं, हमरा हईं गाय भैंस, हमरा हईं, जाने? कहाँ हईं? कहाँ हईं? देखात त नाई है कौनी ओरी। अच्छा, अब समझे, मोटकी त नाई कहते हौ। कही तहा जीजा, अब तहार ढेर होत बाटे। जा, जा, तू चला जा अपने घरे, तू हमरा झेल नाई पाइब ज्यादा। तू काओ, हम्मै झेलिहैं तोहारी दादा। अब एतने आसानी से तोहरे लोगन का हम पीछा छोड़ दी? नाही, नाही रे दादा। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सबका मालूम बाटे, सबेरे सबेरे उठ के जे जे एतना एतना चीज खाई, जाहिर सी बात है, ओकरे देहिया में फर्क त दिखबै करी। बहिनी लोग, भैया लोग, ऐसा ही हमहू के लागत है कि हम मोटान हैं थोड़े के, नाई त घरा इहे सब कहाँ, अरे दादा, तनिक भर जा हवा चली जाई, त दखिना त उड़ी जइहैं, उड़ी। हजरिया जा, चली जाई बहिनी लोग, चली जाई। ओ का है ना, सबेरे सबेरे चाय पानी के जगही पर इतना नीक नीक खाना पकवान देख लिहन, हमरे मुँह कहीं पानी आवत है। आ सबेरे सबेरे बहिनी लोग, भैया लोग, नाश्ता में बनाई देबा ई कुल खाए खातिर, त हमार बूढ़ा जर मरिहैं, कहिहैं, "रे दादा, ई कुल खाना बनाई जाता खाए खातिर कि नाश्ता करे खातिर?" नाश्ता में इहे रोटी, उहे चाह, उहे दूध, या कुल खवइहैं पियइहैं। नाई कबो कहे हई कि नीक नीक पकवान बनाई देउ रे पतोहिए। अब्बे तनी भर तरकारी में तेल ज्यादा होई जाई त पूरा घर ही अपने मूड़े पे उठाई लेती हैं, तांडव करिहैं उठाई। पता नहीं काहे ऐसा लागत बाटे कि हमरा बड़की जीजी के नैहरे नाई आहन, हमरे स्वर्गे आए हैं, स्वर्गे। अब बहिनी लोग, भैया लोग, आपे सब बतावो, जहाँ तारीफ ही करे लायक रही, मनई वहाँ तारीफ ही करबे करी। अब यह बतिया अपने बूढ़ा के समनवा बोल दे तो उन्हें बड़ा जोरी मिर्ची लागी। वहाँ कहिहैं, "रे दादा, अपने घर दुआरे का तारीफ ही ना करिहैं, जइहैं नैहरे का तारीफ ही करिहैं।" आप सब देखते हुआ बाओ, देखा, हमन का बूढ़ा जासूसी करे खातिर बड़े जने के भेजी हैं। अब ई बड़े जने हमन के ना इतना ढीठ हैं, इतना ढीठ हैं कि जब तक हमरे यहाँ से डोलबी नाई, ई जौन बंदा बाटे ना, ये हिले वाला नाई है हमरे बड़की जीजी के नैहरे से। एन्हे लागत है कि हमरा निके निके जौन बड़की जीजी के अम्मा ही, भौजी ही, चढ़ाई दी है, सिखाई दी है, तो हमरे जाबे इनके घर भरे पे अत्याचार करबे। यही के नाते हमार बूढ़ा पठाई है एन्हे। खैर, कउनो बात ही नाई, बहिनी लोग, भैया लोग, सबका आपन आपन दिमाग होत है। केहू केहू चढ़ाए पे चढ़ती नाई, और जे चढ़ती है, बहिनी समझो बेवकूफ है। हाँ, दिल आपन, दिमाग आपन, तो मर्जियो आपन चलावे के चाही। केहू के कहे पे काहे बुरा और काहे भला करे। आवा, आवा हमारी करिया जाए, आवा, आवा। नाही, नाही, मटकी डराव ना। अरे, आवा मटकी, हमन का पकड़ी नाही पाई। ये हमार करिया जा, आवा, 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 तुहैं अपने करिया जा में समाई ली। हमारी जाने मन, हमार छम्मा के छल्लो। उ मटकी, अरे, उ मटकी तुहैं उंगरी छुआई दी, तब ओकर उंगरी ना हम कलम कई दी, त हमारा ना बनवारी नाई। आवा हमारी छम्मा के छल्लो। लोग हमसे जलते हैं, जलते हैं इस बात से, क्यों इतने ज्यादा खूबसूरत लगते हैं हम साथ में। हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें। आपसे भी हसीं हैं आपकी ये अदाएं, हम इस अदा पे क्यों ना मरें। हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें। यही के नाते 12 बजे तक सूतत हैं बड़े जन, यही के नाते। कौने नटिन कुछ ललछिन के सपना देखत हैं। रुकी जाओ, रुकी जाओ, हमरे बड़की जिज्जी के अलावा तू कौनो लड़की का नाव लिया। आज हम तोहार खटिया खड़िया बिस्तरा गोली ना कराई दिहन, तो हमरा नाव दखिनहा नाई। तोहार हिम्मत कैसा भाई, कैसा भाई हिम्मत छिछुआरापंती करे का, उहो सपनवा में। आज बड़े जने तोरे देही में बामी ना लागा, तो कहे दखिनाही का कहे रही। रुकी जाओ, रुकी जाओ, अपने बड़की जिज्जी के बुलाए के लाई थी बाटे, फिर तोहार पीठ सरुआई थी बाटे। जिज्जी, ओ जिज्जी, कहाँ बाटिउ? हे हमार जिज्जी। का हुआ जिज्जी, जिज्जी करे बाट? जिज्जी, हम तो कही थी एक बाल्टी पानी लिया, लेकिन पानी का करे के रे दखिनाही? जिज्जी लियाओ, अब कामे आई, फिर कहबू दखिनाही बड़ा नीक काम बताए रहे। लियाओ जिज्जी, लियाओ एक बाल्टी पानी, वहाँ ठंड ठंड पानी लियाओ। ना हुआ तो फ्रिजिया में की दो चार सिल्ली बर्फ डाल दिया, बर्फ है, हाँ। अच्छा ठीक बाटे बहिनी लोग, भैया लोग, पता नहीं कौन एरिया सपी के आई है यूट्यूब पे, दखिनही है, फिर परेशान करती है हम्मे। दू दू बाल्टी त तू पानी लवाई लिहू है, का काम बाटे बताई नाई? करे दखिनाही, कहीं पनिया से नहाबे वहाबे त नाई गोरारुआ खाती? ए जिज्जी, तुहैं का लागत है हम ढेर करिया हैं जिज्जी, ढेर करिया हैं, तू हमें काली कलूटी बोलत है जिज्जी। अरे नहीं नहीं, तू करिया का है हमार बहिनी, करिया नाई, तू तो गोरहारी ही। ए बहिनी, मने सावला रंग रंग नाई हुअत है, एकदम पक्का रंग हुअत है, पक्का रंग। तोहरे कितना नीक, हमरे गाँव में केहू का रंग है नाई। हो, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें। आवा ना हमार जाने मन, आवा ना। उ मटकी कही था, हमन का कुछ नाहीं उखाड़ पाई, बाले ना बाँका कइ पाई हमनी का। अरे, उ जानी नाहीं पाई हमनी का बारे मा। आवा ना हमारी हिरिया जिरिया। ताई जुरू का पूत नहीं का। लिया। अरे रे मटकी, ससुररिया में बाटेन, अपने ससुररिया मा। असुवच ते हमार बेइज्जती सुबेरवे सुबेरवे एक बाल्टी पानी डारि के हमें जगाई के किए बाटे। हमरे ससुररिया वालन के समनवा हमारी का इज्जती रहि जाई? इज्जत का बात करत है? अरे तू बेइज्जत हुए लायक है बड़े जनिया, बेइज्जत हुए लायक है। का बात बाटे रे दखिनाही, काहे इतना गुस्सा में लागत है ते? जानत ही हमार ललका जिज्जी, ये सपना देखाती रहे, कौनो बिटिनी के सपना देखाती रहे। और ते और ऊपर से कहत है, आओ हमारी जाने मन, मोटकी नाई जानी पाई, आओ हमार जाने मन, उ मोटकी हमन का कुछ ना बिगाड़ ली, बारी ना बाँका कइ पाई। हम ऐसन कब कहेन? या मटकी, एकरा बतिया भरोसा ना किहे, एकर मर्द एका धोखा दिहिस है ना, एक नाते ई चाहत है कि तोरा घर ना बचे, तोरा घर उजड़ी जाए रे मटकी। अरे हमार दादा, दादा, बिटिया रानी, सबेरे सबेरे दमादी बाबू का भेज दियो, इनके जाड़ी ना लागत है। नाही, नाही सासू अम्मा, जाड़ी नाही लागत है, काहे कि है गरमी। हाँ, अगर ठंडी में मटका वैसन किए होती तब तो हम जाड़ी से मरी जातेन दादा। मटका तू टेंशन ना लिया, तू हम धोखा दियब नाई। और यहाँ दखिनहिया के बात भरोसा ना कर, हमारी मेहरारू, हमारे मलकिनिया। ई दखिनहिया तोहारी घर बसाई नाई दिया चाहती है, उजाड़े चाहती है, उजाड़े। हाय देखा, उल्टा चोर कोतवाली का डांटा उहा वाली बात है। जिज्जी हो, अपना कान सुने बाटियो। अगर हमार जिज्जी अपने कान से ना सुने होती, त तू त पूरा दोष हमरे ऊपर डाल देते ये बड़े जनिए। कम्मय नाई, हम त कम्मय आँक लिहे रहन तू हैं। जाओ, जाओ जीजा जी, तुहसे ई उम्मीद ही नाई रहा। हम त कहेन भला भाई तू सुधरी गयो, लेकिन तुहे सुधरे के कहा और बिगड़ी गयो। या दीदी, दीदी रे, कहो त हथवा गोड़वा बांध दी रसरी वसरी लाई के, फिर ही मारियन है। अरे सारे त मरुआवे चाहत है रे, आय? मने देखा ले हाली, यहाँ अपने बहिन का वरी बाटे सारा हूँ। नहीं त का तोहरे वरी रही, हमरे दीदी का जिंदगी तू तबाह करे के सोचत हो, और तू चाहत हो हम तोहरे वर रही? अरे, रहाई दे, रहा, इतनी बड़ी सोच ना रखल जीजा जी। जा जीजा जी, हम त तुहें नीक सुख समझे रहन, हम नाई समझे रहन कि तू अपने भावा घतनी हो। जीजा जी, तू तो हम्मा उदास किहौ, निराश किहौ। देख ले मटकी, देख ले, तोरे कारण के अब हमारी इज्जत ही नाई करी। ए मटकवा, ई है त ते चाहती रहे ना, तोरे बतिया होई ग सच। हाँ, अब ई रहो टंगरी फैलाए, गोड़ फैलाए, पसरी जा रे मटकी। देखा बड़े जने, कायदे में रहबा त फायदे में रहबा, हमरे बड़की जीजी के बारे में अंटी संटी हमरे सुनबी नाई। हाँ, नाही तब बड़े आ बाटे शुद्ध शाकाहारी बने है। देख ललकानी, अब तहु हमरे बात भरोसा ना करबी। हाँ, कैले इनका बात भरोसा कैले। हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें। ई गनवा गाय गाय के मरती रहा बहिनी है, किए? हाँ? और तो और हम तोहरी बारी ना बाँका कर पाई। जा रे बनवरिया सारे, तनिक भर खाती काहे मौत का मुँह मा उंगरी डार दिया सरऊ, तुहू कम नाई हया। हमेशा तोहरे दिमाग मा घटियाही पपियाही चलता रहती बाटे। अरे, ई मोटकवा वाला ललकी दखिनहिया हुए, हमार घर दुआर नाई हुए, मार कहीं फेंक दिए सरऊ, कत्थो में न रहब, ना घर का ना घाटी का। हाँ, नाही तो हम गीतिया गावत रहन निंदिया मा सपनवा मा, तो ई मोटकी कवन जरूरी फाटे का? आय, आ नाई अउती मोटकी तब नीक रहत, कम से कम बची तब जाते नी। का बड़बड़ात हौ? इहै ना कि मोटकी के पता कैसे लगा, था कैसे लगा? अरे तू कम्मे नाई हौ, कम्मे नाई हौ, देख ले, ए भैया, देख ले इन्हा। कौनो बाती नाई रे दीदी, कौनो बाती नाई। या ना सुधार देब जब तक हमरे घर मा रही हैं। या जीजा, अगर तू हमरे घर मा रहबो, त जानी जाया जानी, तुम्हें हम सुधार देबे। अगर ये अपन इज्जतिया बचावे चाहता त चला जाओ। नहीं, नहीं, हम जाए नहीं सकी थी। अगर छुच्छा हाथे चला गया, त हमारी अम्मा, हमारी अम्मा त हम्मै छोड़िहैं ना। ए मटकनऊ, तू सोचत हो ना, तू हम लइके न जाई पाई। मटकना सोचब ही छोड़ दियो। जब तक यहाँ हम बाट्यानी, तुहे हम लइके जाबी, चाहे धरती आसमान या करे के पड़े। तू बनवारी का कम्मै समझ लिया है। वही पे उड़ावा तारा रोकड़ा के हो, ए बड़े जने, तू त फसौले बाटा दूसरा के हो। या मटकी ओकर बात ना सुनी, लगा ताड़ू खट्टा नमकीनी हऊ, हम चाय हई तू चीनी हऊ, मटका तू ही हमरे घरवा के मलकिनी हऊ। हाँ, हम चाय हई तू चीनी हऊ, हमरे घरवा के तू ही मलकिनी हऊ। हमरा जिंदगी में आवल कमीनी हऊ। का बोले, का बोले? हमरे घरवा के तू ही मलकिनी हऊ, हम चाय हई तू चीनी हऊ, हमरे घरवा के तू ही मलकिनी हऊ। ए मटकाओ, का समझलू? ए दीदी, हम साफ साफ सुने बाटन दीदी, साफ साफ है। यहाँ कहे हैं हमरे जिंदगी में आवल कमीनी हऊ दीदी। सारिया नहीं त ई अउरी न चाहती, हमार सार होई के न चाहती, हमार घर बसा रहा। हाँ बड़े जने, तू हमरे जिज्जी का ऐसे अंट संट कुछ बोलो, गारी दियो, और सब चाहे कि तुहार घर बसा रहा है। बड़े जने हाँ, तू बहुत ही बदली जा हो, बहुत। जा ये हमार दमादी बाबू, तोहरे पर केतना दिन बाद फिर से भरोसा किहे रहेन, लेकिन ये हमार जमाई बाबू, तू आपन ही जवानी भरोसा वरोसा रहा फिर से चकनाचूर कई दिहौ अपने हाथे, अपने मुँहे। जाइती बाटे, बोलेउ ना हमसे, बात किहौ ना। हाँ, नाही त। अरे या सासू अम्मा, हे, ऐसा नाई बोले नी। करे सारे त हमा फसाई दिहे नाई, फसाई दिहे। ई मटकी, ई मटकी हमा फसाइस, ललकी दखिनहिया हमा फसाइस, देखे न सधाती, सारा उ तुहूँ फसाई दिहौ। सार हुअत रहे हमार की दुश्मन। हमें एकदम नीच समझ लिया है, नीच। वन्ने लागत बाटा है कि हम उनके बारे में नीक नीक सोचब, बेकार नहीं सोच सकी थी है। यह हुआ अच्छाई का फायदा मनई उठाई लेते हैं। सास ससुर त उठाते, हमरे घर का मनई हमार फायदा उठाई ली, हमरे घर का मनई जेका आपन समझे रहे। ए दीदी, कौनो बात ही नहीं, सुधर जइहैं जीजाजी, सुधर जइहैं, ना इतना टेंशन ली। टेंशन के तो बात ही है यह बहिनी, वहाँ घर का एक मरद जो नीक हुए, चार ठू बाटे, चार मई के तीन लखैरा नालायक एकदम ढीठ डरी आई गए हैं, ढीठ। बस वह हमार देवरा बाटे कि नीक है, ओकर सोचियो नीक है। अरे जब भयवे ऐसी हैं तब बियाह होई जाई दे, वनहु ऐसे दुष्कर्म करी हैं। काहे घबराती है ये दखिना? एक बेरी बियाह होई जाई दे, फिर पता चली तोहर देवरा केतना नीक बाट। देखी भौजी, देखियो, हमार बड़की जिज्जी हुआ। अरे हमें फटकारे के एक मौका जाए नहीं देती हाथ से। देखियो, अब देवरा के बहाने हमें डांट दी। तोहरे लोगन के दोस्ती देख के ना हमें बड़ा जलन हुआ था। ये दीदी, कबो कबो हम सोची थे हमहू तोहरे लोगन के दौरान होते त केतना नीक रहत, तोहरे लोगन के साथे साथे रहते। लेकिन देखा, ऊपर वाले कइ लीला, हमें भौजाई बनाई दी ना भौजाई। तोहरे लोग हो देखा, सात समंदर पार रहती है हमसे, इतने दूरे रहती है कि घड़ी घंटा के नाई होती कि 2-4 महीना में चली आई, टहर जाई। 2-2 साल पर तोहरे लोग आवत है, 2-2 साल। कौनो बात ही नहीं बहिनी, अभी आईबे, आईबे त 2 महीना से पहिले जाबे नहीं करब, तुम्हें कचुआई दिया बे। वैसा कचाई जाबू, कब चली जाती नहीं रे नगिनिया, त नीक ही रहत। टेंशन ना लिया दीदी, टेंशन ना लिया, ई दिन नहीं आई देखे का। ए दीदी, जतनी तोहरे लोग नीक हो ना, उतनी हमहू नीक बाटेन। बस हमरे टाइप के मिल जाए बोले बतुआए वाला, हमरे संगरी रहे वाला, त हमें बड़ा नीक लागत है। तोहरे लोगन के आवे से पहिले हम एकदम बेजान ही रहती रहेन, लेकिन अब देखा, ऐसन लागत एक दुई जान ही नहीं, चार चार जान हमरे अंदर ही है। हरुआ खाती, हरुआ खात मना कहत है तोरे लोगन के लगहिए रही, बोली बतुआई, निक निक बात करी। ए भौजी, कैसन रही कि तू हमन के साथे चली चलो, हमन के रहा दू चार महीना, चलबू भौजी? ए दीदी, चले के त चली जाई, लेकिन जानत ही हमार सास कवनी मेर के हई ना, वन्हा के संभारी नहीं पाई हमरे बादे। अब का करी, वन्हा अकेला छोड़ के तो जाए नहीं सकी। क्या कहता, वन्हा अकेला छोड़ाओ, वनहु के लाई लिया, वनहु के संघरी। भैया के बगेर द बम्बई, भैया बम्बई जा, भौजी तू चलो हमरे साथे। तोहरे लोगन के बतकही और नहीं खलास होती है। देखत ही बड़की जीजी का माथा गरम बाटे, लेकिन तोहरे लोग ये अपन वाली करे यू, करे यू तोहरे लोग। देखियो भौजी, देखियो, हमारी बड़की जीजी जवनिया इनके बड़ा गुस्सा लागत है, बड़ा इनके रुआब रहत है। अरे तो आखिर नंद किया करो, आई नंद। हमारे बड़की दीदी गजब के हई। हम तो कबो कबो सोचित है, हमरे बड़की दीदी के पहले बियाह ना भवत त बड़ा नीक रहत। तोरे लोगन के बतकही खतम होई गा हुआ, त तरकरिया छौंक दिया। ए हमार जीजी, तरकरिया त बनवाई करी, तू टेंशन काहे लेती? जीजी, कहूँ तोहरे भूख तो नहीं लाग है? काहे हमरा भूख लागे? हम इंसान थोड़ी ना होई, शैतान होई इंसान, तो तोहरे लोग उतर उतर आए है। ए भौजी, गुस्सा वाला मोड चालू है बड़की जीजी के। तनिक और घिना डारे नहीं जानत ही ना है, ज्वालामुखी गतन फटी गई है हमार बड़की जीजी। एक काम ही करो, हमरे आपन ही काम करी, उनका बतिया ही ना करो। अब कुछ देरी में अपने आप शांत हो जाई है, नहीं तो बड़े जने पहले भरता बनाई है, तब शांत होई है। चटकोरे के यहाँ चाट ला बाटन जीजी, चाटी चाटी खाओ। ये हमार जीजी बड़ा नीक बाटा, चटपटा बनवाई के मिर्चा उर्चा डरुआई का, आ देखा सेवा डरुआई बाटन, बड़ा नीक बनवा के लाए हम प्याज वाज डरुआई का। जीजी तू खाबू त तोहार गुस्सा कानी कहाँ जाई, भाग वागी के, भाग बिड़ारी जाई। हम नहीं खाबाई, ए ललकनी देख, हमरे गुस्सा के कारण के बनी ना। जीजी हमारी बात एक बारी मानी का, एका खाई लिया, एक बेरी एका खाई लेबू त और फॉर्म में आई जाबू। त बड़े जने का भरता का बुकनी बनाई देबू बुकनी। ले बड़की जीजी एक बेरी खाई त देखा। अच्छा चखाउ त तनिक भर चखाउ त। अच्छा ठीक है बाटे, जा उन्हन का कमवा कराई दियो, नहीं जानती नहीं काम खतम हुआ वाला नहीं बाटे इनके लोगनी। ठीक है जीजी, हले तू खा, हम जाई ती बाटा कुछ कराई धराई ली था। खाए के कहत त कहूँ के जियरा नहीं कहत है। इनहू के नानी के पैसा फूके के बड़ा शौक लाग रहत है। चाट समोसा फुलकी इनके लोग बड़ा खात हैं, बड़ा। घरे जौन बनत है तवन खात हैं। इहाँ कुल कौनो जरूरी है घास फूस खा। या मोटका, मोटका हो, ये हमारी मोटका, ये हमरे लड़िकन के अम्मा, झिनकुआ के अम्मा, वा झिनकुआ के अम्मा, कहाँ बाटी, बोलत काहे नाई हूँ भला भाई? ए झिनकू के अम्मा। फारी ले नट्टी, फारी ले, जतना फारे को तना फारी ले, राम दे किरिया खाए कही थी, ए, गौ किरिया हम बोल दिहन ना, त हमहू, हमहू नाई, माने कि हमरा नाव नाई, जतना तू प्यार से बोलैबो, वतने हम बोलब नाई। हे झिनकू के अम्मा, झिनकू के अम्मा, का जानी कहाँ बाटी दादा हमारी मेहररुआ, जाई, जाई अपने मेहररुआ कुछ खाए वाए वाला दई दी। एहें, ए हमारी मेहरारू, उ कुल नाई खाए के चाही। मेहरारून के दिमाग जानत है ज्यादा पानी पूरी से आवती है, त तुहें पानी पूरी खाए के चाही। फेवरेट होए लड़किन का फेवरेट, अपनी फेवरेट चीज खाती मनई शर्माती ना हमारी मेहरारू। हले खाओ, खाओ हमार रानिया। ए हमारे अर्धांगिनी, तुहाँ खाती है गनवा गावे के मना कहत है, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें, आपसे भी हसीं हैं आपकी ये अदाएं, हम इस अदा पे क्यों ना मरें, हमें तुमसे हुआ है प्यार। ए मटकऊ, हम क्या करें? ये जीजी, बड़ा जना यह गनवा गाए रहे, यह गनवा गाए रहे जीजी सपनवा में पर। ई आग लगावनी, कहाँ निकास हमन के कुंडरी में आए के गोल्टिया के बैठी नगिनिया नागिनी बनी का है। हाँ, नहीं तो। अरे तू कम्मा नाई है नगिनिया। फेटारी हो बड़े जने, फेटारी हो। हाँ, नहीं तो सच्चाई हमरे बताई तो हमरे नागिन होई गयन। आ वसे लड़त हो, नाच न जाने आंगन टेढ़ा, उल्टा चोर कोतवाली के डांटा हुआ वाली बात है। गलती अपना करा, थोप दिया दूसरे पे। ए हमार मेहरारू, ए हमार रानिया, हमारी बतिया मानी जाओ, हमार रानी, मानी जाओ, चली चलो नैहरवा, चली चलो। ए बड़े जनिया, बड़की जीजी पहिले से अपने नैहरे में बाटी। अच्छा, हमारी अक्लिया ना काम ही करत। ए हमारी मेहरारू, चली चलो ससुरा अपनिया, चली चलो। ए ललकनी, हमें मोटकी के नैहरवा के बात ही नाई करे हन, हम अपने नैहरवा के बात ही करे हन, जाने। अरे हाँ, तोहार नैहरवा त नीक बाटा, अपने नैहरवा त बतिया करबौ ना तू। ए जीजी, आज मानेव ना, आज चाहे जवन होइ जा, माने ना, तुहे का जिज्जी लागत है, जाए कहीं घर में ही नंदिन का फिर से झेले, एन्हे झेले, इनके भावन का झेले। ए जिज्जी, माने ना यार। देखा झिनकुआ के पापा, हमारी बात ये अपन कान खोल के सुन लिया। का हुआ जाती बाटे दादा यहाँ? अरे पतोहिया। कुछ नहीं मम्मी, बस ई जीजा जी मनावत हैं दीदी का। देखा कौन मेर का मनावत हैं, दीदी हमारे मनबा करिहैं कि नाई? यानी का त और एक से एक लाग रहत बाटे, एक बेरी हमरे बिटिया का गुस्सा दिलावे, ओके बाद या कि मनावे। जाए दमादी बाबू, पता नहीं कौने माटी के बना है अब तू। ए हमार रानिया, तू या कि नाई सौ बात ही सुनावा, सुनावा हमार रानिया, हम सुने के लिए तैयार ही हैं यार। रोजी रोजी के घरवा मा शासन पिया, अब सहाई न ननदो के भाषण पिया। का? रोजी रोजी के घरवा मा शासन पिया, अब सहाई न ननदो के भाषण पिया। जदि रही है रहनिया त घरे पक्का बोलाइब प्रशासन पिया। त हमरा सुन लिया मटका, तू ही हाउ घर के मलकिनिया, हमरे सार के बहिनिया नु हो। अच्छा। कि तू ही हाउ घर के मलकिनिया, हमरे सार के बहिनिया नु हो। कि तोहरा नामे क देब घर आ जमीनिया, ना बना तू नगिनिया नु हो। एक मिनटिया के गीत त गावत हऊ ठीक है, लेकिन तू हमरा बिटिया का नगिनिया कहत है, नगिनिया। कहाँ नगिनिया बोले हा? नाही, नाही मटका, हम ई कहे हन, तोहरे नामे हम आपन जमीनिया जायदाद आपन घरा कुल लिख देबा, लेकिन तू नागिन ना बनाऊ, डसाऊ ना केहू का, ई हम खाली कहे बाटेनी। मटका, तू गलत समझ लियती हो, गलत। तोहरे जमीन जायदाद का ऐसी की तैसी। कायदा में तू रहबा त फायदा में रहबा, सबका सीधी बात। बहुत जमीन जायदाद देखेन तोरे घाटानी। जाने जमीन जायदाद करे है हमरे जीजी के नामे। या बड़े जाने कौनो भी बात फुसिलाए नाई पैबा हमरे बड़की जीजी का जाने। दाल गली नाई तोहारी, जो तोहारी दाल गली गा त कहे ललका दखिना तोरे लोग कहे काउ रही। अरे सुन पनखा लोग, मंदुआदरी लोग, मंथरा लोग, जे तोहरे लोग हमार दाल गलाई देबू तब तब गली। तोहरे लोग चाहता नहीं कि हमारी दाल गलाए, जवन दलिया में पाथर बन बन पड़ी है तोहरे लोगी। अरे तोहरे लोगी पाथर ही नाई हुआ, पहाड़ हुआ, पहाड़ी, पर्वत हुआ वो। बंधन के ऊपर गुस्सा ना निकारो, गलतियाँ आपन हुआ तो आपन ही गलती जोराओ, दूसरा पर ना बहाना बनाओ। झिनकुआ के पापा, हम तुम्हें कहित बाटे, अगर तू कायदे में रहबा तो लाख गुना हम यहाँ बतिया कहबा, फायदा में रहबा। लाख गुना नहीं बड़की जीजी, लाख बारी। हाँ, हाँ, उहे रे ललकी दखिनाही लाख बेरी बोला। ए सासू अम्मा, एतना तोहरे बिटिया का मनाई दिया, तनिक भर जब मदद कई दिया तियो, त तू धन्य होती सासू अम्मा, धन्य। ये हमारी दमादी बाबू, हम धन्य नाई होतन, तू धन्य होते हो। तोहरे बला हो के ढंगी ना, तू हमरे बिटिया का मनाई पइबो। आ हम तोहरे लोगन के मामला में टांगी ना अड़ाइबी, नाई ते बूढ़ पुरनिया होई गहन, गिरब त टांगी वांगी टूटी जाई। टेंशन ना ले हमार सासू अम्मा, तुहाँ खरती हम चक्का वाला कुर्सी ले आइबा, जा तोहार टांग टूटी जाई, जानियो। मतलब तोहरे कहे कि ये मतलब बाटे कि हमरे अम्मा के टांग टूटी जाए। ए झिनकुआ के पापा, कही त बाटे बहुत होत है तोहार। ए मटका हमार मेहरारू, जवन कहबू तवन घरे जाए के बाद तोहें खवाइब, जवन कहबू तवन तुहाँ खातिर दिलाइब, चाहे साड़ी हुआ, गहना हुआ, गुरिया हुआ, कुछ हुआ, ए मटका मेहरारू तोहार गोड़वा दबाइब, बस एक बेरी राजी होई जाओ हमरे सथवा जा खैरती। तोहरे सथवा जाई, फिर से वहीं तोहरे घर का नौकरानी बनी जाई। ए अम्मा, यही चाहत है इहाँ। और नहीं तो का हमार बड़की जीजी, यह बड़े जाने चाहती हैं। देखती नहीं है, बोले के दैया माँ, तर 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 बोलते हैं, अक्का बैग देखती है, कौन मेर बोले लागत है। हमरे तीनों जने के तोहरे लोग हमेशा नौकरानी समझे रहते हो। काम ही करब त तुहू तोहर महतारी खुशी रहबो, आ तोहारी बहिन त एकर हवा डोलौती नहीं। चलो एक बेरी तू घरे चलो, हमार बहिनिया काम करिहैं, नाई करिहैं त नटुल्ला लगन का मारी मार हम टंगरी तूर तूर बैठाई दियब। अजी जी, टंगरी तुरिहा अपना बहिनी का, गोड़ हाथ टूटे के बाद हमरहिन के ऊपर मुसीबत बनिहैं इनका बहिन। अरे हमार दादा, कौनो बात से तोहरे लोग संतुष्टि बाटी नाई, कहत है अपन गटई काट के रख दी तोहरे लोगन के झुएला मा। आगी लगाई जाए, तोहरे गटई के हम का करबै? ए झिनकुआ के पापा, अपन बोरिया बिस्तर बान्हा, चला जा, चला, हमरे सुकून से आए हैं जिए 2-4 दिन, 10 दिन, 15 दिन, तो हमन का जी खाई ले दे। 4 दिन, 10 दिन, महीना भर से ऊपर होई गा बहिन, तोहार 2-4 दिन खतम ही नाई भा मटका। तोहरे लोगी न कहतियो कि आए हन अब की लम्बी छुट्टी पे, 4 महीना से कम महीना रहबे। हाँ, तो उहे समझाऊ, देखी कि 4 महीना में तोहार घर कहाँ से कहाँ पहुँच जाती है। हाँ, तोहार अम्मा ठीक होई गई, अब कौनो बहनवा ना बनाए पइबो, या मटकी चल घर आए, अम्मा के हटा टिया के आए है। हे जीजा जी, काहे अपन बेइज्जती करावते बाटेउ? अरे कुछ करही के बाटे त भला भाई कमवे कइ डारा घरा का। देखी, तोरे घर का मनई हमें दमादी नंदोई नाई समझे बाटिन, नौकर समझे बाटिन, घर का नौकर। नाही, नाही जीजा जी, हमरे घर के मनइये काम करत हिन, नौकर नाई करतिन जीजा जी, तुहें नौकर नाई समझब हमरे। ए दीदी, काहे ना कहती? जा, जवन कहे बाटी हमार भौजैया, तवन करो। नाई करे के बाटे, त चला जाओ, चला जाओ, केहू रोकत नाई है तू। हे मटका, जब तक मनाए तुहें अपने साथे हम लइ न जाई, तब तक तुहार पिंड हम छोड़ब ही नाई, चाहे नौकरी ना चाकरी बने के पड़े, चाकर। का जानी काहे नींदिया नहीं आवत। अरे बहिन, सबेरे के 5 बजा है, 5। 1-2 घंटा और सोई जातन, तब नीक रहत बहिनी लोग, भैया लोग सूतत। घरा त अपने ससुररिया मिलत ही नहीं है, नैहर वहीं के जगावत ही नहीं है, त नींदिया नहीं आवत है। घर घर के कहानी है। हाँ, मने फैलहरा बाटे, आराम बाटे, ना कुकुर भूके, ना पहरू जागे, त यहाँ और नींद आवे के चाही। त यहाँ पछिलहरवा 4 बजे आँख खुल जाते हैं, जैसे लागत है लड़कन खातिर नाश्ता तैयार करे का, लड़कन के स्कूले पठावे के बाटे। आई, आई, नींदिया हमारी आई, जबरदस्ती चाय लावे के पड़े, नहीं तो सूतब त आज 8 बजे तक के। 5 बजी, फिर 6 बजी, फिर 7 बजी, फिर कहूँ 8 बजी, 3 घंटा बाकी बाटे 8 बजे मा। एतने हाली त हम उठब नाई, चाहे जवन होई जाए। सुत जाब, सुत जाब बहिनी, हम सुत जाब, हमरे नींद आई जाई, हमें अपने आप पे भरोसा बाटे। सूत जाब, अगर केहू आए ना त परेशान करे वाला। वैसे भी माई दादा के घरे के परेशान करत है, बिटिया के के करत है, फैलारा रहत है। वाह मटकउआ, यही के नाते तू नाई जाती हौ, यही के नाते ससुररिया नाई जाती हौ। यहाँ फैलहरा पाई का जवन सूतत ही, खर्राटा लियती हौ, खर्राटा। ए मटकउ, मटका हो ढेलऊ, दबिलऊ। अरे तू बहुत कामचोर होइ गई, बहुत कामचोर। ए जरा कहत है मटकउ, यही चप्पल से मारी, तोहरे मुँह मा यह नंबर छपि जाए चप्पल के। जतनी ढीठ मेहरारू तो हयू ना, हमरे पूरे गाँव भरे मा अइसन मेहरारू केहू के नाई बाटिन, हमरे जोड़ीदार का। तू बहुत गब्बर बाटियो, मन बड़ बाटियो। अब यह मना कहत है चप्पल वे चप्पल मार दीही बेहोशी मा, तोहरे होश आवे ना कबाओ। ये तुमसे हमार जियरा एतना कचानी बाटे, एतना कचानी बाटे कि का बताई कतना कचानी बाटे। आई हो अपने माई घरे, पसरी का सूतत हो, टांग फैला के सूतत हो, इहो नाई देखत हो, 5 बज गए, 5। घोड़ा बेच के सूतत है रे मटकी की गदहा। खर्र खर्र नाक बाजत बाटे, खर्राटा लियती हैं, देखा ही है। मने दिन निकरि गा, एतने टाइम होइ गया, अबहीं सूतत ही। खैर, तुहें मटकउ मार नाई सकित है, तोहार नैहर हुए, तोहार भाई भौजाई, तोहार माई मिलके हमही पटक पटक मारे लगिहैं। आ दुई ठो सूसी बाटी हमरे भयवन के मेहररुआ, वनहरे त और हमा पटक के मरिहैं। मटका हमरे हाथ में जब चप्पल देख लिहैं, तब हमा मरिहैं, भले हम तुहें चप्पल ना छुआए रही, तुहें उंगरी ना लगाए रही, कौना बाती नाई, चप्पल से ना, लेकिन एक लात त तुहें मार सकित है तोहरे नींदी में ना। जरा कहतिया जवन गटई में तोहरे दुपट्टा बाटइ, दुपट्टा से तोहर गटई दी कसी। मने देखा बहिनी छकनी पहिनती हैं, छकनी आई का नइहरिया। घरे साड़ी साया पहिनती रही, यहाँ सूट पहिनती हैं, इन्हा बड़ा नीक लागत है। एक त मोट के अनका दिया, हाँ, सूट पहिनी है जैसे धुनकी लागत है, धुनकी। आज त हम तुहें मारब, चाहे तोहार हाथ गोड़ ना तूरी पाई, लेकिन तोहरे मुँह मा चटकना जरूरी मारब। रुकी जाओ तू, कौनो आवत त नाई है, नाई त हमार दशा दुर्दशा मा बदली जाई बहिनी, दुर्दशा मा। फिलहाल के लिए केउ आवत वावत ही नाई है। मटकना आज ही नाव के लिए मारब तुहें, लेकिन मारब, चाहे खाली उंगरी तुहें छुआई, लेकिन आज मारब। कम से कम हमरा नाव तो होई कि बनवारी अपने मेहरारू के मारे हैं। मटकी, ए हमारी मेहरारू, हमार अर्धांगिनी, तू सूतत ही नाई रहियो, तू जागत ही रहियो दादा। अरे हमारी मेहरारू, तू जागत ही रहियो, त हमा बतावे कि रहा पहिलवे ना। हाँ, पहिलवे बताए होतन त तोहर कारनामा कैसे देखे पउतन? बड़ी मीठी मीठी बात बोलत है अपने घरा, त मतलब तू अब अपने आप ही का समझती का है झिनकू के पापा? हाँ, तू कहू का राजा महाराजा उतर के आया है? ए झिनकुआ के पापा, अगर हम बताई दिया वतन कि हम जागित है 5 बजे, 4 बजे हम जाग जाइत है रोज, त तू हम्मे लतवा कैसे देखाई सकती रहे हो? तोहारी हम असलियत कैसे जानी पउतनी? आज तोहारी असलियत हम जानी गयानी। तुहें हम छोड़ब नाई, चाहे जवन होई जाए। अनबन, मर्द मेहरारू मा अनबन हुअति रहत है मटकउ, कौनो जरूरी थोड़ी ना है कि मार के माथा वाथा फोड़ दियो। ए हमारी मटकउ, तू बड़ी नीक है, तनी भर मोट है त का है, तनी भर गुस्सैल हुआ त का है, चाहे जवन मेर तू हुआ, गुस्सा त मनइये करत है, जानवरवा गुस्सा करत है, ऐसन बात ही नाई है मटकउ। अब इंसान गुस्सैल ना रही, आ इंसान मोटी ना रही, त का पिग पिग जवन बड़ैलवे हुआ थे, वनहरे मोटी रही है। एक बात ही बताओ, तू हमारी बेइज्जती पर बेइज्जती करत जात है, ऊपर से हमें मारे खातिर गोड़ा उठाए हयो, तू अपने आप का समझत का है? हे मटकी, तोका होइगा बाटा गलतफहमी, हम तोका मारे खातिर कब गोड़ा उठाए हयन? हे मटकी, हमार त गोड़ खजुआती रहा, यही के नाते उठाए हन कि ला उठा खजुआए ली, खजुआए। मटका तोहरे बड़ा बात आवती है, खाली मर्द के झूठे झूठे फंसावती हो, यह पति परमेश्वर हमें मानती हो, हाँ? अरे गोड़ लगाओ, गोड़ लगा ददाई, अरे हमार बाप, ये हमार दादा, यह दिन अब देखे के बाकी रहि गा रहा ददाई। अरे हमार ददाई, अरे हमार बाप, बाप, ये बनवारी बेटवा, तू हमरे बिटिया के मारे खातिर वतना दूर चला आया दादा। अब का बताई हमार राम, यानी का हरकत देख के हमार जात बाटे जान। सासू अम्मा, तुहें गलतफहमी होइगा है। सासू अम्मा, मिसअंडरस्टैंडिंग होइगा है, तुहें मिसअंडरस्टैंडिंग है। अरे दादा, मिसअंडरस्टैंडिंग का होती है दादा? अरे हमार ददाई, ये भैया, तू जान बूझ के हमरे बिटियावा के मारे आया, ऊपर से मिसअंडरस्टैंडिंग कहा था, मिसअंडरस्टैंडिंग। का होइगा चाची? का होइगा? काहे रोवत हू दादा? कवनी बात होइगा? रुक जा चाची, आई तो डंडा लेके, रुकी जाओ। टेंशन ना लिया, मुंगरवा ये मिल गा हम्मे। आई के बात आए। कुछ तो हुआ नहीं दिया बा चाची। अरे दादा, दादा, महतरिया बिटियावा कम्मा रही का कि ललकी दखिनाही अब आवती है। एन्हरे दूनो मिले त मारी हमारी भरता बनाई दिहा भरता। अब का बताई हम, कुछ समझ ही नहीं आवती ददाई हम्मे। बड़े जने, ई का करत हयो? का करित बाटा ए? ए ललका दखिनहा, देखा, सारा सारा गलतफहमी भा बाटा, सारा सारा गलतफहमी। अरे दादा, कहा था यहाँ सारा सारा गलतफहमी भा बाटा। हे बनवारी बेटवा, अगर सारा सारा गलतफहमी भा बाटा त गन्हात काहे नहीं? हाँ? गन्हाउक त चाही कि सरी गा बाटा। बनवारी बेटवा, अब तू बहुत ही आगे आगे बढ़त जात हो, हद पार करत जात है बनवारी बेटवा। तू हमरे बिटिया के मारे खातिर, हमरे बिटिया के मारे खातिर लात उठाए हव, लात। मोटकी से पूछ ले चाहे, ए ललकी दखिनाही, मोटकी से पूछ ले, बुढ़िया के बात ना सुन, बुढ़िया त मगरमच्छ के आंसू बहाई दी, बुढ़िया के बात त केहू फिसली जाई, तनिक भर मगरमच्छ नियर आंसू बहाई दी। पूछ मटकी से, पूछ, एका मारे खातिर हम लात नहीं उठाए रहन, हम खजुआवे खातिर उठाए रहन, हमरे गोड़े में खजुली होती रहा, खजुली। काहे ताकत है वैसे रे, काहे ताकत है रे ददाई? ना ताका वैसे हम्मा, हमरे डर लागत है, डर। अरे हमें देखा इति हमरे डर लागत बाटे। मटकी से पूछ लिया, तने तनहन का हमरे ऊपर भरोसा ना हुआ, विश्वास ना हुआ। पूछ लिया मटकी से, पूछा, अब मटकी बताई, पूछा। ए ललकी दखिनाही, ये हम्मा मारे खातिर गोड़ा उठाए रहे, यहाँ तक कि हम्मा मारे खातिर चप्पलवा उठाए रहे। तनहन के यकीन ना हुआ, तो देख लियो तनहन, देख लियो, ये हम्मा मारे चाहते हैं। इन्हें लागत ही रहा कि हम सूत गए हन। हम्मा मटकी हऊ दवा भैंसिया दबिलवा काव से काव या कहि ढारे हैं काव से काव। या मटकाओ, भगवान से डराओ मटकाओ, भगवान से डराओ, ई कुल हम नाई बोले हन मटकाओ। आ तुहैं हम मारब काहे? तू हमारी मेहरारू हो, इतनी प्यारी मेहरारू हो, गोल मटवल ढोली घतनी, हमारी तू मेहरारू हो। देखा झिनकुआ के पापा, तोहारी शैतानी खाली तोहरे नैहर तक चली, आ ई हमार नैहर हुआ। त यहाँ आए बाटे, त फायदे में रहे के है, त कायदे में रहे के जरूरी है, कि नहीं अम्मा? हम सही बोले हन ना? हाँ, हमार बच्चा, हमारी रवा, तू कब गलती बोलत ही हमार रनिया? गलत तो हमेशा जमाई बाबू होत हैं। ए दमाद बाबू, तू ऐसा काहे करत है हमरे बिटिया के साथे? हमरे आँखी के हजूरे ऐसन तू करत है, सोच। जया कैसे बिस्तुर रहती हमार बिटियावा, दूर रहती है हमसे, हमरे करेजवा के टुकड़वा, त तू ऐसे करत हुआ बहुत दादा, और बुरा व्यवहार करत हुआ हमरे बिटियावा के सथवा। अरे हमार ददाई। वाह बड़े जने वाह, बहुत देखेन तोहरे घतनी। अरे तू बहुत होशियार बाटे, मुंह पे बहुत मीठी मीठी बात, या पीठ पीछे छुरा, छुरा बन जात है तू, छुरा गोभ देबा मनई के। तुहई का लाग हमरे बड़की जीजी अकेले ही ना ही, उनका भाई ही, उनका भौजाई ही, और त और उनका दुई ठू देउरान ही, उनका बहिन घतनी। तोहार यतना हिम्मत हमरे बड़की जीजी को उंगरी छुआई देबा, तोहार उंगरी ना हमरे तूर दी छुआवे से पहिले। आय बड़े जने, तू का सोच के हमरे बड़की जीजी का मारे जाती रहे हो? बनवारी बेटा, मामला बहुत गरम लागत है, गरम। नरम हो त मनई तनिक संभार लेत, गरम लागत है, भागे के परी। नाई ते अपने भाई के मेहरारून से पीटे के ना, मतलब बाटे बेइज्जती पे बेइज्जती। बड़े जने बहुत तोहार हमरे इज्जत किहन, लेकिन जब बात हमरे बड़की जीजी पे आई, त तू काव, तोहरे भाई के ना छोड़ब, तोहरे बहिन के ना छोड़ब, तोहरे मइयो के ना छोड़ब। हमरे बड़की जिज्जी के वजह से ई जवन ई घरा दुअरवा बाटे चलत है। और ते और सोना कॉमेडी टीवी भी हमरे बड़की जिज्जी के वजह से चलती है। अगर हमरे बड़की जिज्जी का कुछ भय त जान जायो जान, विनाश होई विनाश। हाँ, हाँ, बड़की जिज्जी वाली करबू काहे नाई तोहरे लोग? बड़की जिज्जी का चट्टी पट्टी जवन हुआ। भागा बनवारी, भागा, कस कहे भाग्यो। ई ललकनी धोती उठाए बहुत तेज दौड़ती है। आ ई दखिनहिया दादा, अगर ई मार दी तो ही लगे बेहोश होई जाब। अरे बीरेंद्र नाई होई, मैं तो खाए पी का बम्बई से हट्टा कट्टा बन के आ रहे, मार खाए असर ही न पड़ा। लेकिन जब हम्मे मार दी तो हम दरिया बेहोश हुआ दरिये। हम चाहित ही नाई है ससुरारी में बेहोश हुई, नहीं तो कवन इज्जती रही जाई। का कलू बेटा, हमें बुलावत हो? हाँ, रुक जाए, आइत है। हाँ, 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 आइत है। ढेर नौटंकीबाजी बनाव ना बड़े जने। कलुआ बहिन सूतत है, जान्यो, तोहरे नौटंकी ड्रामा में हमरा फंसे वाली पंक्ति नाई होई। का बड़की जीजी कस के मार दीन बड़े जने, कस के मारिन है बड़की जीजी? नाही ललकना मारिन त नाही है, लेकिन मारे जाती रहे। हम आँख मूनेन है, ये आई का हमारी इतना बुराई पर बुराई, इतना बुराई पर बुराई, काव किया तुम्हें बताई काव। कौनो बात ही नहीं बिटिया, जे जैसन करम करत है फला भोगती बाटे। कर्मा लौट के आवत है। आज का तुहे मारत है, बिहान का पतोहिया के आवे गवन है, मारी पतोहिया वन है। हमरे बेटिया के मारे खातिर लात उठाए रे दादा। ये देखी नहीं, जाई के हमरे अम्मा के संभार, अम्मा के, नहीं तो तोर वह बेहोश होई जइहाँ, बेहोश अब। हे मार किए खातिर है, रुआवत किए है, अब बेहोश किए हुए दादा। दीदी, हे दीदी, पुड़िया कम परत हुआ दीदी, त लाई ले छानी का ला हन गरमे गरमे। कहा भौजी, हमन का पेट हुआ कि डुआ में का ढाका? तू भरती जाती हो, भरती जाती हो। भौजी, वो पेट हुआ है, जितना भुखिया रही उतने तो मनई खाई। नाई हमार दीदी लोगे, जवन जवन तोहरे लगन का मन पसंद खाना होई, तोह लोग खाली एक बेरी बताई दिहौ। हाँ, अगर हमरे बनावे नहीं आवत होई, तो हम यूट्यूबवा पे रेसिपी देखब, फिर बनाइब, लेकिन तोहरे लोगन के जरूर बना बनाए खवाइब। बनावत बड़ा नीक लागत है तोहरे पचन लोगन खातिर खाना। ए हमार भौजी, अगर तोहरे घतन भौजाई मिली जाए केहू के, तो ओकर किस्मत खुली जाए। ए हमारी भौजी, हमरे बड़की जीजी बहुत भाग्यशाली हैं कि तोहरे घतन भौजाई बाटियन के लगे। ये दखिनहा दीदी, ऐसन ना बोला, हम तोहर भौजी नहीं हुई, तोहरा हम भाभी हुई। तोहरे लोगे हम गैर समझती हो, नाही हमहू तो लोगन के आपन हुई, आपन। ए भौजी, हम एक बात बताई, इतना इतना जब खवाइबू ना तो हमरे मोटाई जाबे। इतना इतना हमन के खवावब ना, नहीं तो ससुरारी जाके बाद का पता लागे, सब ताना मारे, ताना कि अबहिन त एक मिली मोट रही, हो देखा अब दूनो पतोही औरा मोटाई गई, तीन के तीनों होई गई धुनकी। ए बहिनी, जेतना मारी ना, आई के तू हमें बताई दिया, फिर देखा उनका लगन के काम असरी करब, चाहे तोहार नंद हुए, और चाहे हुए तोहार सास ही, केहू की ना करब हम बर्दाश्त। अगर हमरे नंदिया के बारे में केहू बोली अनाप शनाप ही, हाँ। अगर ई बहिनी हम कुछ नाई कर पाएन तो जनते ही हो हमरे सास ही के, ए हमार नंद लोगे, हमार सास ही, उनके लोगन के कई दी हैं बेड़ा पार। ए भौजी, तो तुहू लेके आओ, यहीं बैठी जाओ, खाई लियो। हमरे इनके खवाए खवाए तोहार दिन कटी कि तुहू खाबू तब तोहार पेट भरी। जा भौजी, जाओ ले आओ एक थरिया, और लाके ही बैठ के खाई लियो, ठीक है? लाके तो हम खाई ली बहिनी, लेकिन का करिए बहिन, तोहार भैया नहीं खाए हैं, हमार सासू अम्मा नहीं खाए हैं। अब हम खाई ली तब कैसे अब उनके लोग कहें ते खाई लिए तब? वैसे ऐसन बात ना, हमार सास तक कबो नहीं कही है कि हम खाई तब खावें, तो कहती हम भूख लागे तो खाई लिया करो, लेकिन हम ही नहीं खाती हैं। ए भौजी, तू बड़ी नीक बाटी, तोरे घतन भौजाई दुनिया मा मिले के चाही, दुनिया मा हर नंद काए। वाह, वाह ललका दखिनहा, बोलत तो यस बाटी जैसे तोहरे लोग हीरा हुआ हमरे बहिनियन के लिए, हमरे बहिनियन के लिए तोहरे लोग माटी हुआ, माटी जानियो। खाली तोहरे लोग चाहत हो कि तोहरे लोगन के भौजाई नीक रहे, हमार बहिनियो चाहती कि उन्हन के भौजाई नीक रहे, लेकिन तोहरे लोग नीके नीके नाई रहती। हमेशा याद ही रखा मोटका ललका दखिनहा कि ताली एक हाथे से नाई बाजत, दूनो हाथे से बाजत बाटे जानियो। अगर मिलके नंद भौजाई रहो त ताली बाजाए, नाई त एक हाथे ताली नाई बाजी। हे बड़े जने, भुलायब ना, एक हाथे ताली नाई बाजत, लेकिन चुटकी बाजत बाटे। और तू का जानत हो? तोहार बहिनिया बड़ी नीक है, नीक अपने बहिनियन के बारे में इतना गुन गावत है, हमार भौजाई नीक है, तो हमरा नीक है हमरे भौजाई के लिए। आ तोहार बहिनिया एक्कौ नीक काम अपने बहिनियन का गिनाई दिया त जानी। गिनावल ना, एक काम ही करा ना बड़े जने। बोलत हैं बड़की जीजी बड़े जने। का करे के बाटा बहिनी ललका दखिनहा, कवन जरूरी बाटा ऐसन मनइन के मुँह लागे? हाँ, जेकर ना बोली समझ में आवे ना चाली। खाए लायक बाटा तो बताई दियो, भौजाई लायक तुहूँ के दई दिए, तो हमन के आगे थरिया देखी का जारे मरत हौ। जैसे लागत है हमन के देखे सोधाते हो नहीं, तो चाहत बस एन्हरे तीनों काम करती रहे, खा भी ना खाए। हैं? मने पेटवे भर मनई खाई कि ओबर बान्ही लई जाई? देख मटकी, दिन भर तूरती रहत है, यहाँ पूड़ी खाबे, तवाँ चाउमीन खाबे, तवाँ समोसा खाबे, वहाँ जिलेबी खाबे, कवन कवन चीज ते खाती नाई, तब मोमो, फुलकी, हाई, पानी पूरी, तब काव से काव, आइसक्रीम, त मोटाई का धुनकी नाई हुअबू, अउरी त अउरी हम्मे समझावती हौ। देखा सढ़ुआइन, हमरे ऊपर तू गुस्सा करबू त ऐसे कौनो फायदा नाई होए वाला है। गुस्सवे करे के है त अपने नंद लोगन पे करब, समझावव कि तोहारी नंद जाई के ससुरा नीके नीके रहैं, चलबजई ना करैं, न टुल्ला उल्लुआ। मोटका बहिनी के भैया, या मोटका बहिनी के भैया, कहाँ है हो? हे आवा, आवा हे, आवा देखा यह तोहार बहनोई का बोलत है। इनके बड़ा बोले का ढंग होई गा है। ये हम्मा यहाँ राह चले के सिखावे, हम्मा यहाँ पढ़ना पढ़ावे। अरे हे, हमरे नंदुआई, तनी के कही तिया कायदा में रहबा त फायदा में रहबा। हमरे नंद लोगन के एक ठू बलवा जब बाका हुई, त तोहरे मुँह मा पाका हुई। गजब का मेहरारू बाटी हो, ये सढ़ुआइन तू ऐसा बोलबू? ना, हम ऐसन काहे नहीं बोले सकी थी, काहे नहीं बोले सकी? सढ़ुआइन ऐसे ना हम्मै बोला, हम्मा बहुत बुरा लागत बाटे। ऐसे जब बोलबू सढ़ुआइन, त हम अपने दिल पे लई लेबै तोहार बतिया। अरे, हम नीक बात त बोलित है, तू गलत गलत ही हम्मै समझती हौ। हमेशा हमरे बाती में ऐब निकारती हौ सढ़ुआइन। कही त बाटा नंदोई, चले जाओ यहाँ से, चले जाओ। अगर खाए के हुए त वहीं थिर थपने से बैठ जाओ, ना खाए के हुए त चले जाओ यहाँ से, जाओ गाँव में घूम आवा, नहीं चले जाओ अपने घरे। खाली खाली दिमाग खात बाटे आई काहे। बोलाइबे अपने माई के, बोलाइबे। आ तोहारी अब इज्जतिया हम बनवाइबे। नाही हो सढ़ुआइन, ऐसा ना करव, नहीं तोहारी माई अइहैं हमें छप्पन गारी दीहैं। मने वो अपने दमाद कुछ समझता ही नाही ही। हम उनका दमाद हुई, ना कि कौनो ऐरू गैरू नत्थू खैरू। वहाँ हमारी इज्जत ही नाही करती। एक बात बताई दो हम नंदोई, जीजाजी, जे इज्जत करे लायक रहत है, ओकर इज्जत हुअत बाटे कि नाही हो दीदी लोग? हम सही बोली थी है ना? बहिनी लोग, भैया लोग, आपे सब बताई दियो। ये आई का लात उठावत है हमरे दीदी के मारे खरती, त कहूँ मटकी हौदा भैंसिया कहत है, कहूँ दूसरे मेहरारू के लइका सपना में गीत गावत है, त कहूँ कुछ, त कहूँ कुछ। अइया कहत है हम इनका इज्जत करी, हैं? ये तो ना गिरा दीनी हमारी आई गे दादा। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई भाभी जी। सास कहे मेरी बर्तन धो दे, सास कहे मेरी बर्तन धो दे, मुझसे बर्तन टूट गई भाभी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी भाग फूट गई भाभी जी। हे दादा, यानी का भाग फूटी गा, हमारा मन से बर्तन मजुआवती हैं। अरे त कौनो अमीर मरद देख के बियाह किया हुअती, का करे हमसे कैली ही। हाँ? हे हमार बहिनी, हे हमार मटका बहिनी, काहे रोवती हौ, काहे रोवती हौ? आय, न रोवो, न रोवो, केके नाते तू रोवती हियो? अरे हमार भैया, ये हमारे खरती का लात उठाए रहे हैं भैया। आ जाए के हमें ताना पे ताना, बोली पे बोली बोलती जाती हैं, ताना मारती जाती हैं भैया। ऐसन लागत बाटे हम बैठा के महारानी बनाए खाना खवावती हैं। दिन भर नौकरनियन घतन काम करावती हैं। अउर आई के देखा भाषण दियती है भाषण। अरे, ई मोटकी त बड़ी चालबाजी है, अपने भयवा से अब चुगली करती है। देखा ले हाली, मने मर्द कौनो रवा रोजी हइये ना है तनिक। जे नीक रहत है ओकर रवा रोजी रहत है जीजाजी। तू नीका नहीं बाटा त तोहार रवा रोजी कैसा मनई करे? मने प्यार से हमरे दीदी के राखो त हमरा तोहार गोड़ धोई, लेकिन तू खुदे न कायदा में रहत, फायदा में रहत हो, त हमरे दीदी का का रखबो? का समझे रहे बड़े जनिया? कुल जगहिया तोहरे चली, तोहरे माई क चली, तोहरे भाई चली। अरे उ तो रहे बाबूजी, जवन हमन के संभारत ही रहे, नाई तोहरे लोगन का बस चलत त कहिया हमन के घर से बैलुआई दिया होते हो। जा, जा बड़े जने जा यहाँ से, नाई त अब छप्पन गारी से जब कम पइबो ना, त कहो, ललका ललकनी कुछ बोले रही। एक बात बताई दे ललकनी, ई मोटकी झूठे झूठे कहती है ना, झूठे झूठे कुछ। हई देखो, हमरे बड़की जीजी का जियरा पे का बीतत ही, हमन से बढ़ी का किया जानी? तू का जानबाओ? तू तो खुदे चाहत हो हमरे बड़की जीजी कबो सुख चैन से ना रहे, हर वक्त परेशान ही रहे। न रोवा जीजी, न रोवा, का करे कैसन मनई खातिर रोवती हौ, जौन मनई तोहर कदर न करे। हम तो रोइब धोइब अब कई दिया बाटन बंद। बिरंदर रहे एक किनारे, हम अपने बेटवा के लइके रहब एक किनारे। मतलब कि अब तोहरे घरे नाई जाबो, नाई जाबो ओनरे घरे, आय? साफ साफ बताई दी। देखा भैया, देखा बहिनवा मन का धमकी दियत है भैया। ये चाहत है हमरे बर्बाद हो जाए, ये हम मरता है भैया। अरे सरवा, हम त फंसी गयनी। अरे हमारी दादा हो दादा, ई मोटकी हम्मे खुद मारे ही चप्पल में चप्पल। हम यका कब मारेन दादा? ई एक चप्पल जब हम मार देब त चार चप्पल खाइत बाटे, एक थप्पड़ मारब त चार मुक्का पाइत बाटे। तब ई मोटकी कहत ही हम यका मारि का सुताइत बाटे। बहिनी लोग, भैया लोग, ई बहुत अत्याचारी जमाना आइ गा है। मोटकउ अगर घरे नाई जइहाँ त आज हम करब सुलाह, त आज करे के परी। चाहे उंगरिया से टेढ़ घी निकरे, चाहे सोझ से घी निकरे, लेकिन घिया निकारि का माना। न रोवा जीजी, न रोवा, रोवा ना, अब मूड़ पिराए लागी तोहारी। या बड़े जने ऐसे चला जाता त तोहार बहुत ही बहुत शुक्रिया अदा करते न हम। आई का हमरे बड़की जीजी के कपारे पे हमरे बड़की जीजी का रोवावती हो, बुरी बुरी बातें बोली का। मतलब कि तोहरे घरे नाई जाबो नहीं रे? आय, घरे नाई जाबो तोहरे? नाई जाबा, सही सुना, नाई जाबा हमरे घरे। ठीक ही बाटे, अगर तोहन के घरे नाई जाए के बाटे तो हमरे भाई का हम्मे तोहरे तीनों मिले तलाक दई दिया, डिवोर्स कराई लिया हमन से, डिवोर्स। जाने? राम जा किरिया खा कही थे जीजा, अबे तोहार इज्जत हम बनाई देबै। बहुत हद पार तू करत हौ। जब तू एतना यह चाली पे चाली चलत है, तो सोचा अपने घर त और राजपाट ले लियत हुआ बाऊ। मने हम कुछ गलत कही था, कही था कुछ गलत हो सढ़ुआइन? गलत कहत हौ, सरासर तू गलत कहत हौ। हमरे मर्द मा दमी नाई है तुहे मारे का, लेकिन याद रख्यो, अगर हमरे नंदिया पे आँच आए, तो सोचा भी नाई हम कि सामने वाला किए हुए, तोहार माई हुए, तोहार दादा हुए, तू हुए कि तोहार भाई हुए, हम इज्जतिया बखानी के रख दियब। ऐसा नाई हमार नाव बाटे पंचाली, हमरा आवत है चले चाली, और तोहरे लोगन का हम बनाई देबै नीक के हाली।